का? पिरात है यार। पेटवा हमार बहुत दर्द बहुत पिरात है। तो यार, लाओ देखी हथवा दे। पेट पिरात है? हाँ, पेटवा हमार पिरात है। लाओ, लाओ। जाँच वाला दे, जाँच वाला। हाँ? वो थर्मामीटरवा दे। हाँ। ई का कौनो भैंसा है, ये का लगावत है? यार, कौनो भैंसा भर जाई। थर्मामीटर है यार, तू तो चुप रहता है यार। लगावत है। जा दिवा, अरे यार। अरे यार, एका लगावा है यार, तू ऐसे पकड़े रहा। कौनो भाई। रजनी के इनका डॉक्टर बनाइ दिहिस, डिग्री दे देन, अबे आए नोए ना आए। क्या हो? अबे तू यार सब करे नहीं अबे, हाँ? इतना देर आवत है, इतना देरी में एक पेशेंट लौट गवा। अरे यार चला, अबे बहुत आई हैं। कहो डॉक्टर, हाँ। एक जनी आ रही, का यहाँ खूब पेटवा पिरात है, या ये ऑपरेशन वाला इसे रखत रहे, भाग गई देखते मान। अरे तो दे देत रहा ना यार एक गोली यार, पूड़ी उड़ी चाप के खूब आई रही हैं। सही कहा था। चलती नहीं है, जब पावत ही रसगुल्ला तो खूब अड़हिया भरे के धइ के चाप लेंगे। अब ई न देखी है कि काल हमार का हालत है, और जब लागत है पेट झरे तो फिर आय माई, आ माई कहि के डॉक्टर के लगे अइहैं। तो तू काहे कौन रुकी नहीं तनिको देर? तनिको ना, इसे देखते मान भगी खूब तेज। हैं? चला ठीक है, अबे बहुत पेशेंट I हैं यार, टेंशन नहीं। आज यार जान ले हमारे यार एकदम गड़िया यार जरत गया यार, घर में नाश्तो नहीं करे के पाए यार एकदम। अच्छा। कुछ मिला नहीं यार। और जानता है, तू फट तनिक चला जाते, नाश्ता लेते आओ, देखा ओकरे किहाँ, कलिको किहाँ बना होए कुछ तो। ठीक है, ठीक है। समोसा वमोसा लावा यार, बहुत पेटवा कड़बड़ा। ठीक है, जा। हाँ? ठीक है। ए, कमवा जल्दी करे रे, पेटवा हमार काहे जैसे पिरात है के रे कि नहीं तो बहुत तकलीफ हमको यहाँ पर। पहुड़ा भाई से कौन तकलीफ? अरे राम हो, बड़ा बुरा है रे पेटवा हमार। अरे राम हो, बहुत पिरा रे पेटवा। कामे के समय में है, खूब दारू गांजा पिया तो पेट ना पिराए। No, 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 no. Doctor से ले चलो। पेट खूब खाए लिया तो पेट ना पिराए। ओ, पिरा रहा है। चला उठा। चला, डॉक्टर के ले चला। काम बूत करे कहाँ से? उठा जल्दी से। अरे। देखा भैया, नहीं, मौत ठेल देबे। चला बने चेत कइ के। बहुत बुरा आता है तो। का बताई डॉक्टर साहब, कुछ मिला उला ना है। तू खाया? जब मिलबा नहीं बा, त हम का खा? हम सोचे का जान, पूछी तो झूठे, मतलब, बोल दे कि हाँ, खाए यही। हम और तसल्ली होइ जात, हमरो थोड़ा पेटवा भराई जात यार। आज तो यार सब दिने खराब है यार, आज जान ले एकदम। पेशेंटो नहीं आए ना बे को? अरे यार, पेशेंटवा कहाँ आए यार, यही बिना तो बताओ, घरे खाना नहीं मिला यार, और साला हियाँ तू नाश्ता नहीं पाया। आज पेशेंटवा एको नहीं देखा, कहाँ का बताई यार, एकदम तो जान ले, एकदम धंधोए हमारे कान के चौपट होइ गया, एकदम दिमाग खराब है। हम तो सोची थे 20-20 की एक एक गाँव बीमार होए, सारे हैजा न पूरा दुनिया में परे लागे, कोरोना परे लागे, तो एकदम लहान खा जाए, बिल्डिंग साला बनवा ली, कि साला ये बैठे के परत हवे। हाँ, तो तनी बिल्डिंग उल्डिंग बन जाए बढ़िया, तो साला 4-1.5 लाख, 80,000 धइ के चापी, तो फिर जान ले एकदम मजा आई जाए। हाँ? सही बतिया, तो सही कहा था। जान ले एकदम तोहरो पहुँच बन जाए, तो फिर एकदम बढ़िया तो वर्दी वर्दी सिवाए देबे। ठीक है। अभी जानता है यार, हमरे खुदे अभी उतना नहीं बजट है, कहाँ से होकर, वैसने चलता है काम अपन बिजनेस। अरे देखा था, अमेरिका से मंगाए, आला देखा था, लाए। ई जान ले एकदम देखा था, छुअते मान तो एकदम जल जाए तुरंत, सारी बीमारी पकड़ में आ जाए। जान ले आला एक नंबर के है। हाँ। हाँ? ये काम पकड़े। पेशेंट देखात है, आवत है। हाँ, आवत तो। कंपाउंडर, हम कह दे सारे, या माटी वाटी झरिया, आवत है। हाँ, आवत है। झरिया, झरिया। झरिया बनाए रहा यार, अब जानता। जल्दी सब सिस्टम लगाए दे। पहली बोहनी के आवत है। सीरियस मैटर लागत है। सही कहा था। काफी कमाई होई जे जान ले। बैठा, बैठा, बैठ, बैठ। का भा भाई? अरे, बहुत दिन हो गया। पेट पिराता है? बहुत पिराता है जी। कहाँ गए रहा? सढ़ुआने गए रहा का? मेरे सढ़ुआ ससुरारी गए। हैं? तब तो चाप के रसगुल्ला खाए हो गया? हाँ, देत रही एक टाठी रसगुल्ला। हैं? एक टाठी खाए? डॉक्टर उहे बार बार ये करत है, मजाक करत है, कहा थे कि रसगुल्ला, रसगुल्ला पूछा थे। हमारे पेट पिरा रहा है, बहुत दर्द करता है हमारे। तो अरे यार, उ तो हमहू जानते ही यार वर्मा कि रसगुल्ला खाए यहाँ। रसगुल्ला खाए, यही तो ठीक है। पिरात है यार। पेटवा हमार बहुत दर्द बहुत पिरात है। तो यार, ला देखी हथवा दे। पेट पिरात है? हाँ, पेटवा हमार पिरात है। लाओ, लाओ, जा, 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 वो थर्मामीटरवा दे। हाँ। ई का कौनो भैंसा है, ये का लगावत है? यार, कौनो भैंसा भर जाई? थर्मामीटर है यार, तू तो चुप रहता है यार। लगावत है? जा, अरे यार। अरे यार, एका लगावा है यार, तू ऐसे पकड़े रहा। कौनो भैंसा है, ये का लगावत है? अरे यार, पकड़े रहा बे, तू शांत रहा। अच्छी दवाई करा डॉक्टर, नहीं हाँ भाई, देखा था भाई, हुलस तो ये तो भाई पंचर हो जाएगा। अरे थर्मामीटर है, शांत रहा, बुखरिया चेक करे दे हमका पहले यार, कालरा फालरा धइले। देखे में लागत क्या है? पहले मुंह बंद करे रहा, नहीं तो भाई हुल दे सुई ना तो भाई सारी तो अरे राम हो। नहीं तो डरवावा जिन यार, कंपाउंडर तू डरवा, क्या हंसिया देखा के भगवा दे रहा है यार। राम हो। अरे तो यार, साला यार, 107 डिग्री बुखार यह है यार इनके, बतावा ले का होए यार इनके। का होए यार डॉक्टर? कौनो घोड़ा गधा है, हमका पेट निकलावत यार। कहाँ लाया है हमका मरवा? पेट पिराता है इनके ना। ला पता। अरे सब सही होई है यार, टेंशन तू काहे लेता? अब आई तो हम 1 मिनट में सही कह के देता ही यार। अरे हम सुई न लगवा। अरे यार, शांत। अरे, ये कौन सुई यार? कंपाउंडर धारे के पीछे लखे का पकड़। तो बर्दाव वाली सुई यार, हम न लगवाऊ। अरे राम हो। अरे राम हो। अरे माता। आ जा, जा। एक आती आओ, फट से यार, कंपाउंडर लखा दे तू। फटाफट काम करेगा। जो जौन जौन सुई, जौन जौन निकालता है। ये डॉक्टर भैया। है ना? बढ़िया। अरे राम हो। बढ़िया यार, गिरावा जिन यार, सही करेगा। अरे राम। आराम हो जाए, तू टेंशन काहे लेता? ओहो। और अरे राम, और भोंक द्या, पिराला। चुप रहा पहले। पहले ले दो ढक्कन डाल, मुँह में दवाई पिया एका, एंटीबायोटिक ला, पिया। अरे, अरे यार। दवाई का मिठाए? अरे राम हो। अरे यार। अउ चिताला। आराम भा कि नाहीं तनिको? अरे तनी तनी आराम हुआ तो जौन सुई लगावता, मर जा अब हम और। अरे यार तो अरे, अरे राम, अरे माई। अरे यार, कंपाउंडर, इनका एक अथी पकड़, इनका पकड़, पकड़। तो सब ऑटोमेटिक काम लगाए यार। यार, ऐसा यार, तोहरन सब बिना तो हम सब विदेश से औजार मंगाए यार। अरे राम हो। बताओ ले, पकड़े रहा ठिकाने से इनका, भागे न पावे बहुत। अरे राम हो। अरे राम। काफी आराम हुए यार, आराम होइ गए हो। डाउन भया देखा, काफी डाउन होइ गया है बुखार, टेंशन नहीं है भाई। पकड़ा तोके दवाई दे, कई बार में ठीक होइ जाबे, हाँ? तनिक ला, तनिक माता जी आप थोड़ा जाए बहरे, इनका हम दवाई दे के भेजत है, आप जाए। हाँ? दो ढक्कन की विदेशी दवाई है, कहू के दीत नहीं। दो ढक्कन ले मारा है कहाँ, फट से वही तो है, आधी बुखार दूर हुई है, ले। मजा आई गया ना? दिवाली मस्त लाग। हाँ, करे जो साला। अरे तो ई दवाई सबका नहीं दीत हम। देखा, हँसी आइस ना तनिके? अरे तो पावरफुल दवाई है भाई। राम हरे, ये राम हरे। कंपाउंडर लाओ, दवाई लाओ। एक ही स्विच वाली दे दे, स्विच XCG। हाँ, और एक ही सिरप लाओ। ले बरमा पकड़ा। हाँ, और लाओ पैसा दे। अरे भाई साहब, हाँ। भैंसा का करब यार, तू डॉक्टर है कि कौनो चिकवा है? अरे, इतना पैसा है। 1000 रुपये में तू 100 रुपये ले, यही बिना यार गाँव में डॉक्टर सस्ते के नहीं होते हैं। 1000 रुपये की दवाई लेके 100 रुपये दे। देबै। ये बताओ इनके। निकाल यार देबै। या। लगा दे करे पेट झरे वाली सुई। निकाल। निकाल। खुशी ले फिर नहीं है ससुर। हैं? फिर नहीं इनका लागे लोटवा लाइके भगिए जब खिड़की की फिर से मारे ना। समझ में आई गए इनके यार। जौन सार या कड़िया, ये है ना? हाँ, ये। तो टेंशन, इनके पैसा तू से ले ले। कहाँ जाए पैसवा? अरे यार, इंजेक्शन में बेकार है यार। ओका पकड़ी तो नहीं, वहीं उछल के भागे जा। ला। ई का करता है? कुछ नहीं, अरे राम हो। सुई लगा देते, जल्दी आराम है। अरे, ओ, हे राम हो। चला, जा। हाँ। जाई। जा, जा, बिंदास जा। अरे राम हो। एकदम ओके हो गया, जा।